चड्डी में हगत रही, एक लग नाक चुअत रही, ये करबू तब पता लाई तनकी। आहा, छी, छी। इसके लिए तो मैं बच्चा नहीं पैदा कर रही हूँ और करूँगी भी नहीं। कौन उसका टट्टी पेशाब धोएगा बार बार? पोके छेदे। कहते हमरे चक्कर उक्कर आवे लागत, लिया के चला जल्दी से परदेस। ए, एक बात बोली? हाँ। हाँ, देख मेरे में कितनी मस्त लागत है। हाँ, देख, हाँ, देख, हाँ, देख, इधर देख। और ये नदी गाड़ू, इहू छिनरपन, उहाँ एक दाई कुचान रहा, थाना पुलिस कुल होई के रहा, इहे हाल इहू करइबा का? ना, ना, अरे नदी गाड़ू, कत्तौ, कत्तौ इज्जतिया छोड़ दा। पागल। बतावा, हम भुलाए के रहे, कहाँ टिकटवा कैसन बनारस लिया चलत बाटा, कहाँ टिकट हा? बनारस पागल, चलब हवाई जहाज के टिकट कराए ना, एरोप्लेन से। हवाई जहाज के टिकट? हाँ। अरे नाहीं, नाहीं, हम हवाई जहाज वहाज पे ना जाबे। अरे, अरे, देखा, ये काहे? तू हमें ट्रेन से लिया चला, चाहे टूटा है साइकिल से, गाड़ी से लिया चला, लेकिन हम जहाज से ना जाबे। अरे अबे हमें जिए को दू चार ठे लड़का पैदा करे के बाटे, पागल है का? हम ना जाबे, हट जा। अरे पागल है। केतनो डोलाई रतिया चैत में बेनवा, रेंगेला भीतर भीतर देही में पसेनवा। मन करे फेंक दी बलम साड़ी दे, नहीं, नहीं, फेंकब ना, फेंक देबे त इतना महंगा साड़ी नदी गाड़ा फिर खरीदबो न करी। का भगवान, लागत निपोर के छोड़बा, इतना गर्मी पड़त बाटे, कुछ त रहम करा इंसान पे। लगत हउए बिना समय से पहिले सब निपुर जाई, इतना तापमान बढ़ गे बा। अरे मोरी माई रे, अमहौरी से एकदम सड़ जात बाटी हम त। एन्हे नदी गाड़ू कहत है, एके डरमी कूल लेहे आवा, ठंडा ठंडा पाउडर ले आवा, रौतना नवरतन के जवन एके चलब उहे लेते आवा। इनके कमाई में भगवती गाड़ू के जुटता ही ना आई बा एक्कौ रुपया। काऊ कही, अब्बे बहिनी के खरीद खरीद लाए के देवे के रही ना, त ना रही तबौ कटोरा लेके चला जइहैं माँगे, लेकिन मेहरारू बिदा ना निकलता। और तौने पे सुख बहुत चाही मेहरारू से। बतावत, जब मेहरारू खुश ना रही त सुख तोहे देई? पता न कहाँ बहल्लऊ निकला बाटेन। खाए लइहें, खाए के निकल जइहें। मेहरारू कौनो चिंते फिकर ना रह। कचर कचर अउते चार पाँच ठे होवाए धन गदेली गदेला, एकदम दिमाग खराब कइ देहे हैं। जना ओन्ने के ननियौरे भेजे है, तनी कूलर एसी में है, ओन्ने के जीव ठीक ठाक बाटे। हमही ही सड़त निपुरत बाटी। का बताई, एक ठे औकात ना बा कि एक ठे फैन लगवाई देई कम से कम। ई हमार जेठनिया छिनरी पतन काउ करत बाटे, हरदम टिप टाप, टिप टाप करत रहत है। अक्खी दुपहरिया एकरे न गर्मी होए न काउ, पतन कौने देसे का आए बाटे बहचड़िया एस। काउ कही, चली देखी काउ करत बाटे टिप टाप। दिन भर कर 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 करे रही, एक्कौ दाई ना कहा सोए लेवा करी एक आध घंटा, कमवा होइ जाई तब और रेंगत रही चुटियन की नाई। का करी, इतना गर्मी में एकदम बनावत खियावत परेशान है। इतना दहेज धन देहे बिटिया बहिन, कौनो फायदा ना बा। कर्जा रिनिया खेत कियारी धई के इतना दहेज देहेन बाप हमरे, लेकिन कौनो फायदा ना बा ओसे। तब वो चला नौकरानी की नाई दिन भर लगा रहा है एकदम मार कामे धंधा में। अथरी एस खाए खाए के फरियान चली जात बाटिन, कैसे बैठी हैं देखा कचौड़ी एस। का हो दीदी? का हो छोटका? कैसन बरवा उरवा छोड़ के बैठी बाटू, गर्मी नाई होत का? हिप्पी कटवाए लेहे बाटू, भैया के देखावे के नाते। हाँ त और का? का अब हम बुढ़ाई गए का? अरे नाही, अबे तो 16 साल के लवंडी हवे, या अब देखा पता नहीं ये हमरे ऊपर फिदा होइ जाए। अरे मोरे माई रे, फिदा जिन करा, फिदा करबू त बड़ा घाटा होइ जाई। इही के मारे कटाए है। अब देखा जरन तो का तो है। बिटिया सियान होत बाटे, फिदा फदा करबू त, अरे समझा करा, जवानी ढल के बाद है तहार। अरे तो ठीक बा, त मतलब का फैशनो करब छोड़ देई का? नाहीं, फैशन करा, आदमी बिना फैशन सब करत है। हे दीदी हो, एक बात बताई, कहत हई, कहाँ जात हो टिप टाप इतना कई के, का घंटा सोई लेवा करा? तहार बिटिया हरदम के के कई के तोहरे लगे रहत है, गरमत नाहीं बे का? लपेट ले, कहाँ जात हो टिप टाप कई के? का करी, इसे गरमत तो बढ़बे करा, बड़ा खजुआत रहा मुड़वा हो। पता न कैसे आप रहती हो, हम तो पक गए हैं यहाँ आके गाँव में। इनको बोल रहे हैं जल्दी से चलो लिवा के, जल्दी से चलो, लेकिन इनको पता नहीं किसका शादी अटेंड करना है, घूमना टहलना। इतना गर्मी हो रहा है, पता न कैसे तुम रहती हो दीदी। हम तो एकदम कुछ खा नहीं रहे हैं, फिर भी जो खा के वहाँ से आए थे वो भी निकल जा रहा है। हई देखा, देसी मुर्गी बिलैती बोल। क्या बताऊं? थाईलैंड से आए हो का पकड़ के? अरे, यहाँ आके मैं फंस गई हूँ। उसको बोल रहे, मतलब, उनको, अपने फलाने जी को बोल रही हूँ, जल्दी से टिकट कराओ, लेके चलो। हाँ। उधर एसी में रहती थी मस्त, यहाँ लेके चले आए कोबड़ी खाना में। देखा, देसी मुर्गी बिलैती बोल। इसका मतलब का होता है? हाँ, का ये जौन ऊपर से नीचे तक अंग्रेजी फकर फकर बोलत हो, खड़ी हिंदी से के बोला ही ना जानत, बड़ी आए हो हालैंड से पकड़ के। नहीं, नहीं, आप तो गलत समझ गई दीदी। ऐसे लोग बोलते हैं, वहाँ पे भोजपुरिया भी चलता है और हिंदी में भी बात करते हैं। आप तो पढ़ी लिखी नहीं हो, हम थोड़ा पढ़े लिखे हैं तो कुछ ज्यादा मुझको इंग्लिश उंग्लिश आता है। वहाँ हम सबको फेल कर देते हैं, फेल। तोसे कम पढ़े लिखे ना है जानू, लेकिन जहाँ जैसन देखत मनई देश वैसे उठावत है भेष, समझू ना, तोरिंग ना भकर भकर चापे रहा चाहे जौने तो पता है तुम कौन से देश से आई हो और कैसा भेष बना के रहती हो, हमेशा टिप टाप टिप टाप करती रहती हो। अच्छा, जाइए। कहाँ जा रही हो सज संवर के? ये देखा छोटका, हम जात हई नैहरे जानू। नैहरे? हाँ, एक आध महीना रहब। अब तू रहा और तनकी ने बनाऊ खियाऊ ढंग से। अब तू देखा, इतना दिन हम बहुत देखे। अरे, मैं चूल उल पे फू फू करने वाली नहीं हूँ, खाना वाना बनाने वाली। मजा आई। नहीं, नहीं, मैं अपना बना के खुद नहीं खा पाती हूँ और घर में किसको किसको खिलाऊंगी बना के? अब भैया, हम जात हई, काहे ना खियाबू? जा, हम कैसे खियावत रहे, ऐसे तो आहू खियावा। नहीं, मेरा कल का टिकट है, हम लोग कल चले जाएंगे। मैं नहीं रहने वाली हूँ गाँव में। हम आज जात हई, कल जा चाहे जिन जा, कल ओनहु आई जइहैं। के? जौन एक है, जौन नंदिया है, 72 ठे केची केचा खाली होवाइले हैं। वो तो दर्जन भर पैदा कर ली है, पता नहीं रोज पहुँची रही है लेके। हाँ। ये तो एक मिला चड्डी में हागत रही, एक मिला नाक चुगत रही, ये करबू तब पता लाई तनकी। आहा, छी, छी। इसके लिए तो मैं बच्चा नहीं पैदा कर रही हूँ और करूँगी भी नहीं। कौन उसका टट्टी पेशाब धोएगा बार बार? पोके छेदे। उसका टट्टी पेशाब धुलेगा बार बार, बार बार चुआए रहेगा गांड उसमें। चला ठीक बा, बहन तो इंग्लैंड बाटी है, जब घर आई हो, जब तू कहीं बझनिया बझनिया ना, तब करबू बच्चा पैदा, तब समझ में आई। हाँ, यहाँ पे वो भी बोलेंगे, गोद ले लूंगी किसी का। इतना फ्री में जैसे बकरी भैंस के बिचात बाटन, ले लेबू गोद। टिपिर टिपिर बहुत बोलती हो दीदी आप। अच्छा, जाना मत नैहर, हम जा रहे हैं उनको लिवा के, टिकट उकट करवा के। हम नहीं रहने वाले। चाहे जिन जा, हम जात हई अपन ही, चाहे जा चाहे जिन जा, जानू नहीं, हम जाब नैहरे जाब बस। आई हो दादा, आई तो हमार हिंदी भोजपुरिया कुछ समझते ना, पढ़ी लिखी इतना हई तबो जैसे अनपढ़ गंवार बनाई देता जेठानी हमार। हम तो कहे तनी छाटब घसा घस इंग्लिश, तनी समझी कि हमार जेठनिया टैलेंटेड बाटे, दब के रही, लेकिन ई त नाई देवरनिया है, जेठनिया नाई। इसे टिकट करवाई चली जब सही रहे, नाई त इतना इतना के पोई पीसी खियाई। चाहे देखिए कहाँ गएन हमरे। सरवा भिंडियो कायदे के नाई फरी बाटे, देखा। लेकिन बाई नरम बाई। पता नहीं कौन तोड़ लइए। पानी उनी भरे रहे इतना हम। बड़ी खराब बाई वाली। का है? तोड़े आहे, खाए आहे, घपर घपर चापत है बैठ के। अरे, तू सबे दुई जने हऊ, कायदे से खाना बनइबे ही नहीं कर, तू का करी? भूख लग गया हमरे भाई, हम का करी? हम जात हई नैहरे, अब बनइहे चापा पता लागी और। आय? काहे नैहरे जात हऊ? ओन इतना माई भकर भकर बोलत हईन, उल्टा सीधा जाए कुछ बनवाई खा अपन, जानक नाय। अरे ओ माई बोलत हईन, उन्हें बोले दे तू। बड़ी है, तनको इज्जत करत हिन। हाँ, तू चली जाबू ने, हमार जीव ना लागी तनिको। हरकत देवर है, देवरक नाय रहा सीधे से, हम जात है तो जानक नाय। नहीं, ऐसे जिन कहा जाओ जिन। के हम बनाए खियाई? आहिन तौने तार छोटकी भौजी, बनवाए, बनवाए खाया। ओके देखते समझ ले बुखार चढ़ जात है हमरे। कैसन बुखार चढ़ जात है? अरे वो समझ ले ना, छत्तीसों टाइम ना ओकर मेकअप न छूटे के चाहे। ओका देखते हमरे कुरेद चढ़त, कुरेद। हे राम रे, चाहे कुरेद चाहे, तब मतलब हम ना जाई? नाही, तू जिन जा, तोहरे हटा। बिना, तोहरे बिना हमार मन ना लागी। हम ना, हम जाब जानक नाय। आ तोहार बहिनी आवत है ना, 72 ठे गदेली गदेले लेके आवत हईन। ई बैठ के भकर भकर खाली सब जने खइहें। और कर भी देखे क्यों ना हो, हम जात है, हमार जीव भी आई जाना। काम करा ने, तू अपने बहिनी के साथ हमार बियाहवा कराई दे ने। अरे हे देखा नदी गाड़ू, हम तो ये जानबूझ के न कराई, हम आए तो जरते हैं अपने बहिनी को कराई दी, जराई भी दे। नहीं, हम उन्हें लेके विदेश रहा। नहीं रहे, अपन गाँव संभारी न पावत हन, बहिनिया कराई दी। हटा, जानक ना, जाओ ही अपन लेके आवत है तोड़ के, जानक ना, बहिनिया से बियाह करिए आए हन बड़ा। तो बड़ा संकट में डाल दे पतरकी, अब्बे वो तो बनाए के दे ही नहीं हमका। पेड़वा सरवा काटे लायक तो है, वो सोची पेड़वा कटवाई दी। इन्हें लकड़ी ना सरवा, रोज सरवा गैस भरावे पड़त, गैसो इतना महंगा हो, का बताई। हाँ, तोड़वाई दी सारे ने, ताकि मेहरारू एकदम ने लगावे लगावे खत्मे न होए। हरामखोर, जब देखा तब सरवा गैस खत्म होइ गया, गैस खत्म होइ गया। तेरी माई के, आज कटवाई दी सारे के लाही के। जरइया सारे कुकुरा कुल खा चिनावत है हमार, का बताई। का हो? घरे आइ गए है, तोहार एक्को दाईं रंग नाई मिलत बा। पागल है का? हेदे सोचत है, ये ना पेड़वा सारे कटवाई दी और बार बार सरवा गैस भराव होता ना, तबे मशीन कटवाई दी। हाँ, जैसे लगत नदी गोड़ू तू ही बैठ के चपबा जिंदगी भर। बक तेरी। बिहान परसों हमने चले के बाटे, पेड़ ओड़ जिन कटवा, पैसा जिन खर्चा करा। और देखा हम यहाँ इतना गर्मी के मारे हम व्याकुल हो जाते हैं, हमरे चक्कर उक्कर आवे लागत, लिया के चला जल्दी से परदेस। ए, एक बात बोली? हाँ। हाँ जी, मेरे को कितनी मस्त लागत है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। और ये नदी गाड़ू, इहू छिनरपन, उहाँ एक दाईं कुचान रहा, थाना पुलिस कुल होई के रहा, इहे हाल इहू करइबा का? ना, ना। अरे नदी गाड़ू, कत्तो कत्तो इज्जतिया छोड़ दा। पागल है का? तहीं देखे बताओ सी तोहन तो न भाई पता है, नई नई शादी भवा उनकर। अच्छा। नहीं बताइए। तो का हम पुरान होई गए है का? हम तो नया है। नहीं, तू तो नहीं हबे करू। ये कहत रहे ना, तो चल तो खनौनो दे चल। सही कहा बा नदी गाड़ू, आपन मेहरारू केतना सुंदर रहा है, लेकिन दूसरे के मरद के भइबे करत ही ना, आपन नाई भइतिन। जानत है नदी गाड़े ना कि आपन अब तो पर्सनल होई के बाटे, दूसरे के हउए तू तो कभी काल मिली। नहीं, ऐसन बात ना होने। लेकिन बाटे बहुत नगद, त देख ले, तहूँ बहुत नगद, समझी कि नाहीं? अरे देख तो। हमसे नगद तो पूरा गउँवा भरे में केहू ना बाटे। लार टपकवइबे ना त बे मारा बूचे के भच्च से फेंक देबे। अच्छा, चल। चल, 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 चल। टिकट करावा जल्दी से, चला परदेस। चले। पागल है का? भाई, आप विचार हत्ता। हम जानत है वही के चक्कर में तू रहबा यहाँ, तोहे रहे न देब नदी गाड़ू, चलो। अरे, देखा, देखा, देखा। चला, सुबेर होइ गई बा, अब इन्हें पोंछ धोई के निकारी और चली बाजारे, तनकी देख ले, एका कस्टमर वस्टमर मिले तो ठीक बा, नहीं तो फिर आगे बाजार में घूम टहर के देख ले। माता रानी आज नैया पार करिहैं। चला, देखी तो भाई, कोई कस्टमर भी आ गया है। हाँ, ये के कस्टमर मिल गा भाई। ए भैया। हाँ भैया। ये कहत रहे ना? हाँ। यही चला करा, तहीं छोड़े हो। कहाँ भैया? ये चला करा, वो का नाम, बनारस। बनारस चला, छोड़ दे। हाँ, कितना पैसा लेबा? 1000। 1000? हाँ। अरे यार, कुछ कम बेसी करिए भैया। 2-4 रुपये कम दे दी है। अरे, गाँव में घर की ये बस बात। अरे, गाँव घर है, का करिए, मतलब, फ्री में चली का? नहीं, फ्री ना काटी महाराज, थोड़ा धंधा बिजनेस हम ना काटी, तो फ्री में चला जाए। हाँ, चला भाई, 10-20 कम दे दी है। 10-20 आजकल का होता है? तो कितना कम करी, बतावा? ले लिए, 900 रुपये ले लिए। चला, अच्छा, चला। सही में? हाँ, चला। चला, तब घर चला। तैयार है, ठीक है? चला, तैयार है सब? हाँ, हाँ, तैयार है। चला, ठीक है, चला। बैठा, बैठा। बैठा रहा पकड़ के। हाँ, एकदम। हाँ, नहीं गिर जावे भाई, हमारी जिम्मेदारी ना है। अरे भैया, बात तू टेंशन मत ले। पकड़ के बैठा रहा। हाँ, पकड़े। बहुत तेज चलाई थे। भैया, ये बतावा, हाँ। लेकिन जल्दी छोड़ देबा ना। एकदम राजू, 1 घंटा पहले तो छोड़ दे बनारस में। बतावा, कौने हवाई अड्डा चले बा? अरे, फरारी बनाया है राजू। हाँ, एकदम भैया, का समझत है एक। हैं? हाँ। ये लड़कियों को बैठाया रहता का तू? लड़कियों हरदम बैठा रहते रहे हैं। अरे राजू, तोहरे लड़कियां हैं का ई? हाँ भैया। सही में? हाँ, चला जल्दी बोला, हम लोग तैयार करावा फटाफट। भैया, हाँ। लेकिन यहाँ ने, हाँ, हाँ, हमन लोग ने फ्लाइटो जाती करते। हाँ, हाँ भैया, बस तुरंत जल्दी करा, एकदम टाइम ना बा। हाँ। हाँ, चला, ये घर आ का? हाँ भैया, ये घर है बा। चला, ठीक है, जल्दी जा, तैयार हो, कहाँ फट दे। हाँ। रुका, हम बस 5 मिनट में आए, ठीक हो? जल्दी जा, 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 हाँ। जा, जा, जल्दी आ। ठीक हो। ये देखा, हेलो, ए। का हो? अरे उठबी, का हो, का हो करत हई? अरे मोरी माई, तो आ गया। कहे तैयार हो, खड़ा होई, कब से देखा था पर्स टांग के अगोरत, अगोरत, हमरे नींद आवे लग, हमके का घंटा तब सोई लेई। सोवा मत, हवा टेम्पू आ खड़ा करी, ठीक हो? फटाक चला। टेम्पू मिली गए? और ये अपने ही बगलिया के थे नहीं गाँव के। तब तू लंदन हेरे चला गा रहा। लंदन का हेरे गए रहे? बगलिया बैठे रहे, तुम हमका चला। इतना गर्मी होत हो, जल्दी से लिया के चला भगवान, काल है सुबेरवा होत पहुँची रूमे पे अपने। हाँ, चला, चला, फटाक चला। बैगवा वो, ये बड़का बैगवा नहीं लेबू का? बड़का बैगवा में कुल सामान ताला मार के रखे बाटी, का करे ले चले? चार ठे कपड़ा तोहार, चार ठे हमार, का लाए रहे? हाँ, यो बात सही। जौन लइका रहे खाए पिए वाला कुल उनकर केची काचा खाए के बहाए देहन जौन। नदिगाड़ू जमियात हन, कहे रातिक सोए ले आवा हो, आवा का घंटा सोए ले, त नहीं पता न कहाँ गा रहेन। घुमक्कड़ा मारे दोस्ते यार एक शादी में, चला जल्दी। अरे, उ लिया के चला गए ना, राम कुमार साड़ी कौन ऑर्केस्ट्रा देखे। देखा था, साड़ी कौने पर के पहिन ले है, पेटीकोट कौने पर के पहिन ले है, रतिये में लौकतई ना। अरे, कौन दिक्कत ना, चल। जा दे। ए, वैसे वहाँ चले, हम नेक्स्ट भाभी से मिल ले। हाँ, नदिगाड़ू, तोहर तो भभिये के नाते आए बाटा भाग के, यही बिदा आए बाटा। बड़वार भाभी हैं, तो मुझे का बड़वार भाभी हैं, चटरा ही लेके बड़वार भाभी के हम चले जाए। पागल है का? बड़की भाभी से नहीं मिलब का? का बड़की भाभी से को लो झटका बा, बड़की भाभी से मिले जाबा? वैसे इतना दूर एक सफर बाटे, भाभी तोहार नसुंडी पसुंडी होई है, रास्ता खराब हो जाई। का बिना बताए थोड़ी चला जाए, चला। सही कहा ए भौजी, कहाँ गऊ हो? जल्दी आवा। इतना ही रहा तो भौजिए के लेके रह गया होता ना दिगाड़ू। ये पूछा दे ज्यादा बोल, समझ नहीं, चुप रह। जानत है छिनरा है यार तू। छिनरपन जाई ना, बाहरे रहिए तो बाहरे पड़ोसन के लाइन मारिए, घरे रहिए तो भौजइये के सेट कर लेइए। देखा, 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 देख, देख। आ, देखा, ये देख, देख। अरे नदी गाड़ा कहाँ किस्मत में बैठावा रहा हमरे, छिनरा बहेत रहा एकदम। नईकी भौजी जाते, नईकी भौजी। हाँ, यही एक करतब पे छोड़ के मेहरारुअन भागत हिन। जब आदमियन दूसरे ठाड़ी लार टपकइहे तो मेहरारू जाबे करिहे, जाहिर सी बात है। केहू से कम थोड़ी नहीं यार। हाँ। और हमने चला जाने, इतकी लेके आए तो के। खाली केहू से कम कम कह के बस हमें मस्का पोत देत है, बस होई गे। पता न काहे नदी गाड़ा हरदम भौजी भौजी चकरात रहत है, चिल्लात रहत है, पड़ावे से। चल देखी काउ कहत है। का हो भैया, चलबा हो? 3 घंटा राजू लगाए है, का करते हमरे समझ में ना आवत बाटे। खाली हमें खड़ा करा के कह दिया दुआर रखावा। अब गुस्सा लगबे, हम चला जाब, जाना कि ना है। चले के मन हो चला, नहीं तोहरी ना राजू 36 सवारी है, पता नहीं समझे कि ना है, चूतिया बनाए खड़ा कराया है हमें। हम जाब अब, चला जा, भाग हमें से। बिना भौजी से मिले चलबा ना? और का, पागल है का? और तोहार बिना चलब नहीं है? मैं मंगाई देब। चलता काहे भौजियों के साथे? भौजी के पगले हो का? भौजी ये रही है, के देखी ताकि बतावा, खाना पीना के बनाई देई भैया के और हरदम भौजी, हाँ। भौजी रटे रहत हैं। पता न का भौजी में हीरा मोती लगा बाटे। मेहरारू केतनो नगद रहे लेकिन भौती नाय। का लखत है? सही कहत है, या भौजी सही कहत है। गाड़ी छूट जाए लेकिन बिना भौजी से मिले चला पगला नहीं, गाड़ी की टेंशन तो मत ले, हवा देखा ते करे ही का नाम हो, कहा भैया 1 घंटे पहुंचाई बनारस। वो टोटहिया करे बाटेन ऑटो। कहाँ हईन तोहार भौजी? अरे आवत हईन भौजी हमार, और का? आवत हईन, तो हेल आइ गेन। हट, हटते हट, साइड हो। अरे, बैठ आराम से, भौजी बैठ रे। ये भौजी हो। का हो, का चिल्लात है? ई चिल्ला, ई कहत रहे ने, तो जात है, ठीक है, हम लोग ने बड़ा दिक्कत से बैठे ने, तबे तू कल कुछ बोल दे रहो का? हम का बोले रहे, हमके नैहरे जाए भी तो सज गई ने। नैहरे ना जात ही हमने। मुंबई, अच्छा, मुंबई। तोहन लोगन बहुत आगे है, तोहन लोगन जाए जे अपना ऐश करा, हम यहाँ चली झाड़ू पोछा लगाई, सबके चिक्कन कर दे, सब जने आके रहा जाए तो। नहीं तो बोलत रहे, कथन चला जाओ ना। अब खाली खेत कियारी बंटवावे आई डायरेक्ट। अरे मैया रे। हाँ, बंटवाए ले जावे तब वो ठीके रही। हाँ, कम से कम आपन किया भेजत हन तब हर महीना जाए के खींचत हूँ एटीएम से तब ना। तो आई खींचा ना, एक दुई फसल खींचा तब पता लागे। राशन पता नहीं कितना बिचात, एको पता ना चलत। जात जवात झगड़ा ना किए, ठीक हो? पिरात हन, जानत है नदी गाजू भगवती के लूटू तो पिरात है तार भौजी। जात जवात झगड़ा ना किए, ठीक हो? जल्दी आवा, फॉलो मी, जल्दी करो। तो भौजी हो, तब जाती ना, ठीक बा? जा, जब देखत है कैसे बोलत है। अरे बोले दो, का कही जब, हाँ? जाती तब ना, पा लागी भौजी ने। खुश रह जा। आई जल्दी आई थे। है कैसे पिटिर पिटिर बोल के गइन है। अब छोड़ दा ना तो एकदम मुँहे गइन माछी आवे जाए लागी। आवत हिन तो जैसे लाज चाहती काट के धर रहथिन, आवत हिन बैठे बैठे खात जाथिन लोगन। अइबा राजू, का चाहत है, चला जाई का? 1000 में खरीद ले। चला हो, देखा था कब से बेचारा खड़ा हो, चिल्लात बाटे। का चिल्लात बाटा? का चिल्लात का? 1 घंटा से खड़ा करे, हमें दुआर रखा है, भेजे हम। जा राजू, तूने काम मेहरारू कचर कचर करे वही राजू, तूने तू को दे चुपे ना करा। अरे यहाँ गया साउथी नानी हो। राजू नहीं रही, सुबेरे से खड़ा करा के दुआर रखवावत है हमने। हाँ, तोरे लगा खड़ी। का बबरा तू रियल हो जाएगी? बेचारा कब से खड़ा बाटा उसे? बकचोद हन कि कोनो ड्राइवर है, लड़ाई भिड़ाई। चला, जल्दी बैठा। राजू नहीं। अच्छा, हे हो, कुल छोड़ा, हम तो ही पूछबे ना करे। अच्छा, ई बतावा भैया, पैसवा केतना लेत हया तू? एतना पे पे चिल्लात हया। ए, अरे इधरिया ना बैठ, ते फरिया मत चलाओ। अरे ठीक बा, का चिल्लात हया? ए भैया, बैक कराओ फटाक से तू। ए, मुँह ढाके रहो। ए भैया। ए भैया, ए भैया, रोका, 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 तनी रोका। का भाई, रोका, एक मिनट रोका भैया। का भाई? ई बतावा, हम भुलाए के रहे, कहाँ के टिकटवा कैसन बनारस लियाई चलत बाटा, कहाँ के टिकट हौ? बनारस पागल, चलब हवाई जहाज के टिकट कराए ने, एरोप्लेन से। हवाई जहाज के टिकट? हाँ। अरे नाहीं, नाहीं, हम हवाई जहाज वहाज पे ना जाबे। अरे, अरे, देखा, ये का है? तू हमें ट्रेन से लियाई चला, चाहे टूटा है साइकिल से, गाड़ी से लियाई चला, लेकिन हम जहाज से ना जाबे। अरे अबे हमें जिए को दू चार ठे लड़का पैदा करे के बाटे, पागल है का? हम ना जाबे, हट जा। अरे पागल है का? ए, तू न्यूजवा ना देखे रहा? कौन न्यूज? अरे, जौन कुल देखा था, जहाजिया में लड़ गयन, कुल मर गयन। अरे, नहीं तो मर गया था ये। मासूम मासूम बच्चा, मोदी ओमा सेफ्टी अथुआ ना लगवाए बाटेन, तबे देखा था बम ब्लास्ट होई गए, केतना जनता ओसे मर गए, 242 वालीस लोग मरा हैं, पता हो कि नहीं? हम जाब ना। अरे, अरे। अरे माई। ये बैग पकड़ा, ये कुत्ता हमारा कैमरा। अरे, ये पागल है का? देखा, देखा, बैग में, बैग में दे। नहीं, हटिया, हम जाब ना। तू, तू, तू। हम जाब ना, जाना, हम वहाँ ना जाबे। पागल है का? नहीं, हम जहाजे से जाबे ना करब बाबा, हमें बहुत बड़ी दुनिया में, हमें कुल दुनिया में घूमे के बाटे, देखे के बा। भौजी झाड़ा कर बे, चला, चला। नहीं भौजी, 4 दिन रुक के चलब, लेकिन हम ना जाबे हो। हैं? ना जाब हम, जहाज में ना बैठब हम। बहुत ऐसे जहाज के कितना बार सैर करे बाटी, अब लेकिन ना हिम्मत परत, जब से देखे ही तब से। पागल है का? चल। ना जाबे कहा था, हम जाबो अब ना। ते करी ओ, हे भैया, हे, सुना। हे भैया, हे। नहीं, चल। ए। चलब। ए भैया। राजू, हे करे तू। तोहन लोग राजू, ये खड़ा कराई के हमें चूतिया बना, तोहन लोग नौटंकी का करे है? कैसे रे मर्द चूतिया उतिया बनाए ना है? चल चूतिया, हाँ, और का? पैसा हो, कैसन पैसा? हमें 2 घंटा से खड़ा करा के यहाँ चूतिया बनाया है तोहन लोग। हे, हाँ, पैसा तो हम जाई। लिया के जा, कौन तोहर तेल पानी जर के पैसा दे दी? चुप रहा, चला थी मारा, तू चला पहले बैठा। नहीं, हम जाब ना। हाँ, ये तो हम लोग चूतिया बनाया है, सुबह से खड़ा करा है। में टांग लड़ावे का आदत पड़ गया बाटे। 1 घंटा, 3 घंटा खड़ा है ये। तो का वो टांग ऐसे लड़ावत हन बार बार? ये देखा, पहले सुना हमार बात। हम पैदल चल ले, उठत बैठत, सोवत नीचे तू। हम पैदल चल ले, उठत बैठत, सोस्तात सोस्तात, लेकिन हम ऐसे न जावे, जहाजी से उड़ के न जावे। का 10-10 रुपये जो कह दे, चलत रहू, चला। तो हमसे पूछे रहा, एको दाई पूछ लेवे के चाहत रहा। देखा, साइकिल से टूटा है, साइकिल से ले चलबा, उ कबूल बा, लेकिन हम काहे तू न जा। नहीं, इतना मासूम मासूम बच्चा उमा मर गया, देखा था बम ब्लास्ट हो गया। चल। नहीं, रहे दबाई में दुनिया देखा, हम न जा। काम करना। अरे, हे, हे। देखा, देखा, चल, चल, चल। अरे, हम ना जा, ई भगवती गाड़ा हमें जबरदस्ती लगत मुआए के छोड़ी। हमसे जाना थे ना, दिगाड़ू तू जीव छोड़ावे चाहत, सोचत है, ई जाए, बम ब्लास्ट होई जाए, हम कूद जाओ जहाजिया में। दिगाड़ू, भगवती गाड़ू, हम जाना थे, तू हमें सोचत है, लियाए के चली, यही बहाने ऐसे जीव को छुटकारा मिल जाए। अब बम ब्लास्ट होई, हमें ए भैया, हे। अपना कूद जाबा। तू भाई, हमें पैसा दे, तो हम लोग यहाँ पर नौटंकी दिन भर करब। हाँ, ई भगवती गाड़ा से हमरे समझा। दे, नहीं, पैसा दे, हम जाई। कह रहा है, ये पैसा रे, जब जाता है, इसका पैसा दे रहा है, जाती मुँह घरे। तो राजू, पैसवा हमें देहे जावा है, हे, हे। अरे, तो पागल वागल हन का, ना चूतिया बनान हमें दिन भर, आय? जा, फिर अइबा। अगर दोबारा आ गया ना, तब देखा, देख लेब तो हैं। बड़का नेता बना है अपने घरे वाला के, आया दोबारा। चल रे, हट ननका, हट, हट यहाँ से, हट, ये लम्बे चल, हट।